मोटकी, ए मोटकी, अरे चल पेड़वा के तराई। चली देखी अमवा हिलाए लाई। अरे निकरबू कि नाई अमही निकरबू? देर हुअत है। काहे नाई बोलत है तैं? मोटकी, हई नाई का घरम लागत है? लागत है यही जुनिया चली गई ललकी दखिनहिया से भेटाए का हो? का नकटी फारे हो, घर के आगे पीछे नाई जाए देबो। का बिलान जात है, का चिल्लात हो तब से तू? जैसे यार वार घुसकबो तैसे चिल्लात शुरू कइ दिहैं, जब तक बैठी रहबो तब कुछ नाई बोलिहैं। अब आइ गएन, बोलबो कुछ कि खड़ा रहबो भूड़ियस? अरे का बोले का है, पहुँचते आयु तू तो खोपड़िया पे चढ़ लिहू। यहो नाई सोचू कि का करे गोहराई थे इतना तेज तेज। का खोपड़िया पे चढ़े का, वैसे चिल्लाते रहो। अब बताओ का करे बुलावत रहो? अरे हम ई कहत रहेन कि जौन पेड़वा में अमवा है, चलो लावा जा तूरी के पकसाई दिया जाए, आखिर कुल तूर झोर के खतम कइ दिहैं। हाँ, ई तो तू सही कहत हो बनवारी, चलो तूरी लावा जाए। अरे ई तो आधा से ज्यादा कुल पाक ही गए हो बनवारी। यही के नाते तो परेशान रहेन कि कुल तूरत खात हैं, घर के केउ पौते नाई है। कहाँ से घर के केउ खात पाई? हम घर ही से काम से छुट्टी नाई पाई थे कि एक आध दाईं चली आई, जौन गिरा पड़ा रहा उहे उठाए ले जाई। और तू जो छुट्टी पइबो तो चौराहे पे निकर जाबो, ई नाई कहबो एक आध दाईं पेड़वा के तरफ चला जाई। जतना बेजाह होई कुल अब हमरे ही ऊपर धरेव। यमहा तहार कौनो कसूर नाई है, सारा गलती हमरे है। चलो तूरो तारो, नहीं तुरते तूर संझा होइ जाई। लग्गी वग्गी तो लावा नाई गए, ना हुआ चढ़ के तुहीं हिलाए देती तो बड़ा अच्छा रहा। काव कहो, हम चढ़ी पेड़वा पे, तू गिनबो निचवा? जाओ बनवारी, तोरे शर्म नाई आवत है कि मेहरारू पेड़ पे चढ़ के हिलावे और नीचे तू बीनो। अरे तो का भा मोटका, हम ही तुहीं तो हई, के देखत है? अरे केउ देखे तब्बे? चढ़ी, कहूँ गिरी, हाथ गोड़ टूट जाए, तब तो सब देखी। तब तो नौआ रोशन होबे करी कि बनवारी मोटका के पेड़ चढ़ाए रहे। देखो मोटका, चढ़े तो हमहू नाई चढ़ब, है हमार पैजामा फाट, और पेड़ चढ़ गयन तो बहुत होइ जाई दिक्कत। अरे ई नौका पैजामा हुए बनवारी? हाँ, ई नौके वाला तो हुए। अरे ई जौन कलिया लायो है, पहिरो भाई कलिया आजे फाड़ डारियो। काव करत रहो दादा, पैजामा में फाड़ डारियो? अरे काव बताई मोटका, कौनो मेर अमवा हिलाओ आम हिलावे आहियो, आफत ना करो हमरे जू का। आफत काव करे खाए, अब तो हम ई चिंता में आई गए कि तोहर पैजामा कैसे फाट गए नवे। अरे मोटका तू चिंता ना करो, कच्चा धागा के सिलाई रहा, जान तो हमहू नाई पाएन कब फाट गया पैजामा। आओ आम वाम हिलावा जाए, पैजामा पैजामा के बात छोड़ो। जाओ चढ़ो जल्दी जल्दी हिलाओ मोटका, नहीं मंगनिया तमाम पहुँच जइहैं। ठीक है, अच्छा चढ़ी था। बीना हो बनवारी, लाई थे बीनो। बीनी त है। अरे कवन मेर हिलावत हू, पकल का छोड़ के कुल कचल का गिरत है। अमवा पकड़ के थोड़ा हिलाई थे, डरिया पकड़ के हिलाई थे, अब कच्चा गिरे कि पक्का गिरे तू नीचवा जानो। अरे बनवारी, ठहिया टूट गया दादा। अरे हमार बपई हो, टूट गया करिहैया। अरे दहिजरू पूत, यही खत्ती चढ़ाए रहे हो हम्मा, उठैबो कि मर जाई यही। अरे बाप हो, गोड़वा नाई काम करत है। अरे दहिजरू पूत, इतना दूरे काहे खड़ा है, उठाओ हई। अरे मोटका, कैसे गिर परियो हो? अरे तोहरे आँखी नाई देखात है, कैसे गिर परेन? उठैबो कि वही तकबो कि कैसे गिर परेन? अरे मोटकी, केतना गरहू है दादा, उठत नाई है बपई। कही थे तनिका कम खाओ पियो तो बतियो तो नाई मनतियो। तमाशा ना करो बनवारी, जल्दी उठाओ। अरे तमाशा का करीत है जब तू हिलते नाई हो। लाओ ललकी दखिनहिया के बोलाई, उन्हने चाहे मिलके उठावे, हमरे अकेले बस के बात तो नाई है। अरे हमार बड़की जिज्जी, तू कैसे गिर परियो दादा? अरे काव जिज्जी, काव करे आ रही पेड़वा तना दादा, कैसे गिर परियो? उठाओ, उठाओ हो ललका बड़की जिज्जी का। अरे उठाओ हो जिज्जी। अरे बाप हो, भाई यह सास भर पायन। कहो चली आयु ललका दखिनहा, नहीं तो ये बनवारी आज हमें मारी डारे रहे। अरे हमार बड़की जिज्जी, ये कैसे तू गिर परी रही हो? अरे काव कही ललका, ई कुल बनवारी के लागे। कहीं चलो आम हिलाए लावा जाए, हमें पेड़वा चढ़ाई दीन, ई पेड़वा पे से गिर परन। कहो बड़कनू, तू अपना नाई चढ़ पायो, जिज्जी के चढ़ाई दियो, यो नाई देखियो जिज्जी के देहिया तनी वजन है। अरे दखिनहा, हम ही सोच के चढ़ाई दे रहे हैं कि हमरे हिलाए पेड़वे ना हिली, अब मोटका हिलाए दिहे तो एक्करे में हरहरा कुल गिर जाई। और ये देखी दाखी नाई पुली पताले चढ़ी गई, हिलाई झकझका कमो पहले अपने बाहर आई गई। जाओ बड़की जिज्जी, तुम्हें पुरुलिया जाए कौन काम रहा, यहीं तनी नीचवे से हिलाए दिए होती। अरे ललका, जब नीचवा से हिलावत रहन तो कहत है कच्चा कच्चा आम गिरत है, तो कहन तनी भरा ऊपरा चढ़ के हिलाई दी, पकल को गिर जाए कुल। अब जौन अमवा गिर गया बा, ओका बटोर लियो, चलो घरे। आ हमरे सब चलित है, अब तू चाहे बटोरो, चाहे यहीं रह के बैठा रहो। चलो हो ललका दखिनहा, चली घरे चली, ये बटोर के लइहा। अब मोटका आम नाय बटोरिया।